अरे बे, कहाँ गवा, कहूँ देखाते नहीं है। अरे भैया, हमारे धनवा निरावत में हमारे पीछे कहीं गवा हो। पता नहीं कहाँ बा। चला देखी, कहूँ धनवा वनवा तो नहीं बैठा है। हाँ भैया, चला। चला, चला। हाँ, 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 जा बे, और आगे जा, बाएं साइड देख, अपने साइड। हाँ, हम ड्रोन कैमरा से देखत ही, और हमू जा, और हमू। हाँ, बाएं साइड देख, वहीं बैठ के एक मिला खेते में धान निरावत है। सारे नहीं किया भाई, अब तो तोका चप्पलियो बकरा, वो कहाँ जाता है सारे? वो जा। हाँ, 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 बाएं साइड, बस, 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 वहीं देख, वहीं। कौने कइती जा का, कौने कइती? बाएं साइड, बाएं साइड। तोहरे बाएं साइड कि अपने बाएं साइड? अरे सारे, हमरे बाएं साइड जाए के बा। लेकिन तू तो हियाँ हइये नहीं ना। अरे हम हुआँ ना है ना, हियाँ हम बैठ के खेतों में देखत ही दूसरी जगह, ड्रोन कैमरा ला उड़ावत ही, देखत ही कौनी जगह के है, कौनी जगह के ना है ना है। वहीं देखा अपने बाएं साइड के देखा है, खेतों में बैठ के एक ठो लौंडा धान निरावत है। हमरे बाएं साइड तो धान बा। अरे सारे भाई, धनवे खेतों में तो निरावत बा ऊ। हाँ, वहीं बाएं साइडिया देख, अपने बाएं साइडिया वहीं बैठ के एक ठे लौंडा धान निरावत है। देखात है कि नाय? हाँ, देखात है। हाँ, हाँ, बिल्कुल, तोका एकदम बाएं साइड से जा कहा, ऐसे देखत रहा बस। हम ड्रोन कैमरा उड़ा के देखत है, गाँव में जाता है ड्रोन कैमरा, देखत रहा ऐसे बस। हाँ बॉस, कौने कइती जा का या लौंडा के बगली कहीं निकलत है? अरे सारे लंठ, ते कहाँ ओकरे बगलिया कहीं जाता है? उ तोका लगतो है। किनारे जा, किनारे जा। हाँ, बाएं साइड, बाएं साइड। जा सारे, उ तोका देखियो लिहिस। अरे बाप रे, लागत है दिनों में ड्रोन वाले चोर आइ गए का। अरे बाप रे, ड्रोन वाले चोर आइ गए का। जल्दी जाई गाँव वाले बता देना, पूरा गाँव ना आजे लूट लेंगे। चला देखा जाए का होत है, ते जा गाँव में इसलिए बतावत है। हम ड्रोन कैमरा से देखत है, गाँव में अबे केहू देखात नहीं ना, जल्दी जात है। हाँ बॉस, लौंडा के बगली कहीं गुजर गई, अब बताओ कौन कइती जाए कहा है? अरे सारे, तू कहाँ लौंडवा के बगलिया कहीं जात रहे? लौंडवा देख गा है तो का, अब गवा दौड़ के गाँव भरे में बतावत है सबसे। हम ये ड्रोन कैमरा में ला देखत ही। एक काम कर, देखा बाएं साइड गाँव देखाता है, देखा। हाँ, हाँ, देखाता है। हाँ, हाँ, रुका रहा ऐसे। हाँ, एक काम कर, अब तू बाएं साइड छोड़ के दाएं साइड निकल जा, जाने के नहीं, बाएं साइड निकल जा जल्दी। हाँ, हाँ, देख, देख, गाँव देख। अबहीं जौन तोका कुछ देर पहिले गाँव देखाइन ना, हाँ, हाँ, वही गाँव में सीधे ते जा घुस जा, जा घुस जा, जा, जा। अरे बॉस, घर में घुस जात मार न खाबे। अरे सारे, तोका घर में घुसे के ताई ना कहते, गाँव में घुसे के ताई कहते। गाँव में दो तीन चार आदमी देखाता है आरी बगली, तो गाँव में और केहू है नहीं, ते जल्दी जा, गाँव घुस जा। हाँ बॉस, घुस जाता ही। हाँ, जा, जा, घुस जा। सुनात है ड्रोन चोर वाले गाँव टहरत है, लेकिन आज ताईं हमरे गाँव दिखा नहीं पड़े। पता नहीं सारे झूठ बोलता है ना, सही है झूठ है, छोड़ा सारे का। अरे, अरे भैया। का बा हो? हम अपने खेतों में धान निरावत रहे, हमारे पीछे ये ड्रोन वाले चोर रहे हैं। वो ड्रोन उड़ा उड़ा देखत है, वो दुनिया आपस में बात करता है, तू उधरी जा, तू उधरी जा, अपने गाँव के अंदर घुस गया है। झूठे नहीं कहता है? झूठे नहीं, सही मा। क्या देख के आई? चला। चला गाँव में बता दे कि हम ड्रोन वाले चोर को देखी ना, हम धान निरावत रहे, हमारे पीछे खड़ा रहे, चलते ये बता दे सब गाँव वाले का। अरे भैया, भैया, अपने गाँव में चोर आइ गए हैं ड्रोन वाले। कहाँ? हम धान निरावत रहे ने, हमारे पीछे बतलात रहे हैं, तू इधरी जा, उधरी जा, ड्रोन उड़ाए गए, सब जने बात करते हैं। हम देखें डराए गए वही। देखा तू? हाँ। चल, चल, जल्दी दिखा, चल। चला भैया। चल। नहीं देखे है? हाँ भैया, देखी ना, हमारे पिछुआ रहे हैं। सही, सही बताए। सही मा। का मुँह ना मार बे, लटके नहीं लिया। चल, लटके लेके आओ। हाँ बोल, गाँव में घुसुर गया, ये बताओ कौन चीज कहाँ पर? हाँ, गाँव घुस गया, देखा आरी बगल जितना चीज देखा है सब चुरा ले। हाँ। हाँ, हाँ, ठीक है। ठीक है, ठीक है। कहाँ बा बताओ तो, आज यही लटकेला चीज सार रात दिन सोवे नहीं देता, राती राती जाग जाग के हमारा आँख नान के हो जात क्या है। चला भैया, भाई के यहाँ बताओ नहीं ना, तू चल चला। सारे जहाँ मिले वहीं आज चीर फाड़ के एक गाड़ी में ओकरे लटके दिया। बॉस, ये घर कारी बगलिया केहू आत नहीं, जल्दी जल्दी देख के बतावा। नहीं, नहीं, केहू ना, ना, जल्दी तू जा, घरे में हाथ मार के आवा, जल्दी जल्दी घुसा, घुस जा अंदर। हाँ बे, सब चुरा ली रहे ना। अब कस दे, ई झड़िया उड़िया लेके कहाँ जाता है सारे, जाए कर रख के आओ। अरे बॉस, दोबारा रखे जाब तो पेलौ जाब। अरे कौनो बात नहीं, चल ठीक है, फिर लइ ले, लइ ले। वैसे तो बॉस, हमरे घर में झड़ियो उड़ियो नहीं ना। अच्छा, अच्छा, ठीक है, चल, लइके आओ जल्दी, जल्दी आओ। हाँ, दाहिने साइड से इसे घूम जा। हाँ, हाँ, ठीक है। हाँ, आओ जल्दी। हाँ बॉस, दाहिने साइड निकल गया ही। चल देख, कहाँ है, इतना देर से परेशान करे, यहाँ दिखात नहीं है। अरे भैया, हम वहीं मेड़िया किनारे धनवा निरावत रहे, हमरे पिछुआ कहीं गवा हऊ। कहाँ बा, दिखात तो नहीं है। अरे बे, कहाँ गवा, कहूँ दिखाते नहीं है। अरे भैया, हम वहीं धनवा निरावत रहे, हमरे पिछुआ कहीं गवा हऊ। पता नहीं कहाँ बा। चला देखी, कहूँ धनवा वनवा तो नहीं बैठा है। हाँ भैया, चला। चला, चला। सब कुछ लूट लिया ना? हाँ, अब जाए तू एक काम करा, जा सब कुछ सामान जितना है ना, सब एक जगह ठिकाने लगा द्या। ओकरे बाद जा गाँव घुस के जौन दिखाए गाड़ी, मोटरसाइकिल, सब कुछ चुराए आवा तू। जल्दी जा, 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 जा। सब सामान ठिकाने लगा दे, साइकिल लेके पहुँचा नहीं। हाँ, हाँ, ठीक है, जल्दी जल्दी साइकिल उठाओ, भाग। ठीक है। हाँ, हाँ, तुरंते साइकिल उठावा, भागा, दाहिने साइड में नहीं होता, जल्दी उठा के लेके भाग। ठीक है। हे, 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 रुक, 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 साइकिलिया कहाँ ले जाते हैं यार? अरे भैया, साइकिलिया हमार यार। कहाँ यार? और का? रुक जा, हम बतावत है का है। सारे लोग तो साइकिल चुरा के। हेलो दोस्तों, नमस्कार। तो वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करें, कमेंट करें और ज़्यादा से ज़्यादा वीडियो को शेयर करें। और हाँ, अगर अभी तक अंकुश अवधी कॉमेडी चैनल को सब्सक्राइब नहीं किए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर दें और कमेंट सेक्शन में ये बताएं कि किसके किसके यहाँ ड्रोन चोर आया है, किसके यहाँ अभी तक नहीं आया है। तो वीडियो को सीरियस मत लेना, ये वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए बनाया गया है और चेतावनी के लिए। मिलते हैं नेक्स्ट कॉमेडी वीडियो में, तब तक के लिए टाटा, बाय बाय।